गाय। हेलो बाबा। हाँ। अरे हम यहाँ अवधी कमेटी में बैठे ना, कुशवाहा अवधी कमेटी। ये कहाँ पर पड़ता है? ये बरवा कला। बरवा कला, डिस्ट्रिक्ट बताइए, कौन सा डिस्ट्रिक्ट है? उन्नाव। उन्नाव? हाँ। उन्नाव तो हम भैया नहीं आ पाएंगे, क्योंकि यहाँ की रवैया हम पहले ही कहीं सुन चुके हैं कि उन्नाव वाले अगर कहीं मिल जाए तो उनसे दूर रहना चाहिए, क्योंकि ये बदमाश इलाका है, यहाँ के लोग खुद जानकार हैं, और जो को नहीं जानते वो फंसिका हमारी तरह तो चला आवत है। अरे आओ देख जाओ, हमार बहुरिया की तबीयत खराब है, लड़का हमारा हाथ विदेश में। आ जाओ, देख जाओ, आपका खर्चा पानी पहले ले लियो, चले आओ। भाई, शर्त तो है हम लोगन के है कि हम लोग बहुत दूर से आए हैं, कमरूप, कामाख्या, बंगाल, यहाँ मैहर, ये जितने भी इलाका हैं, ये सब घूमते घूमते आज उन्नाव डिस्ट्रिक्ट में आए हैं। ये नाम सुन करके आए हैं, लेकिन जब हम शहर में प्रवेश कीन, तो हमका पता चल गया कि उन्नाव वाले बहुत बेईमान हैं। इनके चक्कर में अगर पड़ जाओ, तो तुम्हारा झोली झंडा सब छुड़ा लेहैं। आओ, चले आओ, आप एक टेंशन न लो, यो काम नहीं पहले रहा है, तो बदनाम होइगा है। तो बदनाम होइगा तो फिर भाई, का बताई? आओ। बिना पैसा के कौनो काम ना होई पाई। आओ, करवा, पैसा मिली आपका। तो देखो, हम आ रहे हैं भैया। हाँ, आओ, हम इंतजार कर रहे हैं। लेकिन कुछ व्यवस्था करना पड़ेगा। सब व्यवस्था हो जाई, आप आओ। हेलो, हाँ भैया। हाँ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। कौन, आपने फोन किया था? हाँ, मैंने किया था। क्या परेशानी है? अरे, बहुत बहुरिया साए आए बकत ये परेशान रहा, पर केहे सबका घर भरे का। तो हमको देखना पड़ेगा पहले। हाँ, तो देख लियो। बिना देखे हम कुछ नहीं कर पाएंगे। हम तो पहले बता दिन, देख लियो आप, का दिक्कत है, का परेशानी है। रास्ता में आवत रहा तो कुछ दिखाई पड़ा का? नहीं, हमका तो दिखाई नहीं पड़ा। बरगद के पेड़ कोनो मिला रहा का? हाँ, मिला रहा है। बरगद पीपल एक में जुड़े हैं। हाँ। ये गांव से करीब 1 किलोमीटर दूर है। हाँ, 1 किलो सवा, मतलब ऐसे है। तो जब आवत रहा तो वही नीचे से आ रहा का? अब रास्ता वही तो है परी। तो वहाँ पर तो गलत तुम फंस गए, जानो। यो भैया बहुत शैतान का हम ना हटा पइबे, कहो हम झूठी, कहो सही बोली। देख लियो आपके बस का हुआ तो। नहीं, बस का तो है, हम ठीक कर सकते हैं, बशर्ते हम भैया कुछ पड़ी पहले। हाँ, तो बताओ, आप बताइयो तो कम से कम, का लागी, का न लागी। एक तो नार सिंह के लाग है। अच्छा। वो पीपल के बात तुम लोगन का शायद मालूम हो, यहाँ उन्नाव वाले तो कौनो जानते हुए, क्योंकि यहाँ के भकुआ आदमी है। अच्छा। हाँ, नहीं, कभी भी पीपल बरगद के नीचे मत बैठो उठो, खेलो मत, क्योंकि वहाँ हमेशा अवघड़, भूत, प्रेत, चुड़ैल, जितने तुम्हारे इलाका में जो मरती हैं, सांप काटे, बिच्छू काटे, जूड़ी बुखार, ये सब वही में रुक जाती। और जो कोई आवत उधर से, तो उनका ये परेशान करे लागत ही। तो वह चक्कर तुम्हारी बहुरिया के है। का करी हो, जब विदा करावे गए नहीं, हाँ। तो ससुर एक एक गाँव करके बांध देन मिठाई उठाई। अच्छा। अब रस्तम लागी भूख, हाँ। तो खाए तो आदमी ढूंढता है। हाँ, हाँ। तो वही मानी खोल के खाए लागी सबको। हाँ। तो वही मानी गड़बड़ होइगा होई। गड़बड़ तो बहुत कर दिनो। तुमका थोड़ा निकाल के वही बरगद में हाथ जोड़, थोड़ा पीस फेंक देतू, वो हाथ जोड़ देतू कि जो कुछ हमारे साथ होए। हाँ, तो वह तो गड़बड़ी होई गई। हाँ, तो ये बहुत गलती, बहुत बड़ी होई गई, लेकिन एका दूर तो कीन जा सकत है। करो, दूर करो। तो कुछ हवन वन का व्यवस्था करे के पड़ी। हाँ, हो जाई, बताओ का का। अच्छा, हवन देखो, इके भैया तीन ठई लागी। हाँ, तो करो आप। एक दुइ जीव लेके जइबे, हम ऐसे ना जइबे। सुनो। हाँ, तो आप बुलावा काहे का है? बिना दुइ जीव ले ना जइबे हम। तो भैया, अब है तो लंबे एक शैतान। तो करो। मुख्य चीज है वो पीपर के नीचे वाला। हाँ। तो अपने गाँव में बता देनो कि कभी भी कोई भूल के पीपर बरगद के नीचे पेशाब न करे, न उठे, न बैठे, जानो? ठीक। नहीं तो घर चौपट होइ जाई। हाँ, हाँ, बता। लेकिन उन्नाव जिला वाले सब ऐसे भैया हैं। सात, तो सात है, सात। एक वादा नहीं बाबा बंगाली, ऐसे न जा, सात है। एक तो लेवा के लायक है, तब घटवारी नहीं दीन है, वो डाँड़े पीपर पर जौन दिया, तो लवांग का जोड़ा नहीं टूरन है। एक उमर नदी पर दिलवान, नदी सही नदी, न हुआ कुछ लोगों का जोड़ा टूरे नहीं है। ये तो हम कहा जाते हैं, लेकिन वो कबूले लागे वो खुदे नहीं, हम खुदे बताइते ही बात है। हम रात में दोपहर में पनारा तरे जुड़ाइत रही। इनका लड़का वही मोती से वही पनारा तरे, हाँ। हाँ, हमारे सब छिट्टी पड़ गई, पनारा तरे जुड़ाइत रही। सुन लियो, हमका बतावे के ना पड़ी, हम जब इहका देखे इसे पटका, जानो, तो हमका पता होइ गया कि के ज्यादा से ज्यादा शैतान लगे हुए हैं। तो करो, बताओ, का का लाई मंगाई हवन? तब हवन का सामग्री मंगाओ, तब हम भगाई। तो बताइयो, का का लावे थे? चल भाग बंगाली उंगाली, तो नहीं भगा पाएगा। तेरे बस की बात नहीं। हम तो ऐसा भगा देंगे कि इलाका छोड़ दे हो, जहाँ तक हो सके। ऐसा कोई बंगाली नहीं जो हमारे भगा सके हैं। बंगाली तो हम अब तुमसे ना हम बता पाइबे, जितने चाहे मरघट वाली हुए, चाहे हुए जिंदा मुर्दा जो खाते हैं ना, अवघड़ अघोरी जेका कहते, तो वो अघोरी है ना। हम जिंदा मुर्दा, सांप सांपिनी, बिच्छू बर्रैया सब खाइत है, तब हम दूसरे के इलाज करित हैं। हम ना जइबे, एका लड़का खुदे बियाह तो कइके चला गया है, 2 साल भाई, तब से विदेश से लौट के नहीं आवा है। हाँ, तो सही कह रहे हैं, गलत। वो के इलाज करे के पड़ी, वो कहूँ दूसरे के चक्कर में फंस गया है, तो उसका दिल यहाँ से गया टूट, तब ये नहीं आ रहा, तो इनका बड़ी व्यवस्था करना पड़ेगा। करो तो सारी व्यवस्था होई, लेकिन ये का समाधान करो। तो पहले तो हम इनका हटाइबे। हाँ, तो हटाओ। बाबा, हम तो काम बहुत ही पंचे करवावत है, पूरा धान लगवान 10 बीघा, तिल्ली सब निर्वाण गुड़वान, भैंसी घर में तो 10 गोबर करकट करवावत है। ये तुम नहीं कर रहे हो, तुम्हारे जो शैतान जब कहूँ के लाग जात है, तो वो कहूँ रात में भैया हार हो जाता है, जानो, कहूँ आग लगा दिए, कहूँ समझ लियो कि पेड़ पर ऊपर चढ़ के बैठे जाए, कहूँ छत के ऊपर बैठे जाए, वो कहूँ जितने भंडारा संडारा होते हैं ना, कहूँ सत्यानाश वो कर दिए शैतान, ऐसे तो खाने खा शैतान। जाए। हाँ, खाना पूरा हजम कर दिए। लेकिन शैतान कहे काहे जाए, हाँ। यही खातिर कहे जाए। और का? तो लाओ भैया, कुछ लाओ, हम दे इनका प्रसाद, ये भागें। लाओ सरसों लाओ थोड़े। भगा दे का? भगइयो, ये बुलावा काहे का? यही खातिर बुलावा काहे? ए, देखो, पहले तो दुई तबीज दे रहे हैं तुमका। हाँ, दो। ई अपनी बहुरिया के दोनों कानन में लगाओ। अच्छा। हैं? कानन में लगा के उतार के इनका कहूँ गाड़ देनो। ठीक। अगर ना गड़ी हो, कहूँ तुम छोड़ जाओ, तो भैया गाँव का नगर में ये घर घर जा करके घुस जइहैं और जितने लड़का बच्चा मेहरारू गर्भवती औरतें, ये सबका सत्यानाश कर देंगे। अगर ना गड़ी हो इनका, जो हम दे रहे हैं मुद्र एक, हाँ, दो आप गाड़। तो लेव। लो। जय कमरू कामाख्या वाली। दिन का मांगे लैया पेड़ा, रात के मांगे जूस, लली के पीपर वाला भूत, लली के पीपर वाला भूत। दिन का मांगे लैया पेड़ा, रात के मांगे जूस, लली के पीपर वाला भूत, लली के पीपर वाला भूत। अभी देखो हम भगाते हैं लली के। देख लियो आपके सामने, जो है सामने है सब। तो भगा दे इनका। भगाओ तो। लेकिन वो पैसा आपका पड़ जाई भैया। पैसा मिली आपका। और ना अगर पैसा देहो तो आज हम यही नग्गन में टिकबे। नहीं, पैसा और हम घर घर का परेशान कर देबे। मान लीन सामने न लड़ पाइबे तुमते, नहीं, तो पैसा अगर हम सरसों ये चारों कोने में डाल जावे, तो गाँव वाले सब भैया परेशान हो जइहें ई क्रियाकलापन के। अब ठीक कह दियो, लड़का है तो लड़का के साथे भेज दियो। ओम चल काली कलकत्ते वाली, अब जल्दी आजा। भागो भागो रे भूतउन, भागो भागो रे बारात, भागो भागो रे शैतान, भागो भागो रे चुड़ैले। 3 कोस तक भागत जाओ, जिंदा मुर्दा तुम खा जाओ। 3 कोस तक भागत जाओ, जिंदा मुर्दा तुम खा जाओ। यह नगर के जितने नर नारी औरतें गर्भवती पत्नी है, उनकी रक्षा करो, नहीं तो संसार में तुम्हारा नाम कोई नहीं लेगा, ये नगर वीरान हो जाएगा। इसलिए सब यहाँ से जाओ और इसकी रक्षा करो, इसका कल्याण करो, ताकि अपने बच्चों में मिल जाए। भागो भागो रे भुतौनो, भागो भागो रे नारसिंह, 3 कोस तक भागत जाओ, पीछे घूम के तुम ना निहारो और देखो। जय काली कलकत्ते वाली, जय गांव की देवी देवता, भुइयां भवानी, सब इनकी रक्षा करो और पूरे नगर का कल्याण कर दो। जय हो। देखो, ठीक होइ गई।